अरे राम रे, बहुत गर्मत है यार, लाइने कट गई ही, पहीं क्यों ना है। के का आराम कर लेत, खाना खा लेत, अब आराम ना हो पाए। पुजवा। हाँ। खाना लिया, बहुत गर्मत बा, खा के ली, बहरे हवा भी ले। अच्छा, ले आवत है हो। हाँ, ले आवा खाना। अरे, अरे माई रे, अरे बाप रे, पेट पिराता, अरे माई हो। का हो? पेट पिराता, अरे बाप रे, बड़ा पिराता। अरे माई हो, पेट पिरात हो। का भा हो? बहुत पेट पिराता। अरे का होई गया? समझ लाइन कर, ये कुल हफ्ता होत है। ई तो बेहोश होई गिला। गर्मी लगे का? अरे भैया, ऐसा लागत है। वो तो धर ले, काय करी? अब कैसे बताई? जा ओझा बुलावा। ओझा बुलाई, डॉक्टर ले जाई? पहले ओझा बुलावा, पहले ओझा बुलावा, तब ये देखा जाए यहाँ। अब कब से हम कैसे डॉक्टर ले चलब? तब जाई बुलावा ओझा? हाँ, जा बुला लियो, हाँ। तो हम देखा थे, देखा हूँ? हम देखा थे, जा। जाते, अच्छा। जा बुला लिया। बहुत घर दूर बाटे, हमें जा बहुत टाइम लग जाए। फोनवा के बुला ली क्या पहले? हाँ, फोनवा के बुला ली। अच्छा। हाँ, हेलो। हाँ भैया, हम ई कहत हई कि हमरे मैडम जी तबीयत खराब होइ गई बाटे, तो जवन ओझैया करत हैं रोली जौनपुरी वाले में, उन्हें भेज दू काहे न? हाँ, हाँ, हाँ। का नाम बताओ उनकर? पंचदीप जौनपुरिया? हाँ, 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 हाँ। उन्हें भेज दे भैया, बहुत हालत खराब बाटे जौन है। और का बताई, जितनी जल्दी हो सके उतना जल्दी भेज दे, तबीयत ज्यादा खराब बाटे। हाँ, उनके संग में जितना उन्हें भेज दियो, और पंचदीप जौनपुरिया है, उन्हें भेज दियो। हाँ, ठीक, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। फोन कर दिया है, तुरंते आवतो होइहैं, इन्हें उठाए बैठावा पहले। अच्छा। हाँ, उठाए बैठावा। अरे तो, हाँ, तबीयत खराब हुई, का मतलब, बैठा उठाए के। आराम बैठे जाए के, पकड़े भाई से। अरे, हाँ, पकड़े जाए। ओसे तबीयत ज्यादा खराब बाटे। हाँ, थोड़ा पकड़, अरे, तो गिर जाए। बैठ जाओ। चला, पकड़े। हाँ, आवते होइहैं। पता नहीं का का सामान लागे, वहाँ सामान कहीं ले आवे के। हट, अरे, मोर माई रे। ये तो बहुत है की बका है। अब का करी? ऐसे करा, तू ऐसे आराम से बैठी रहा, ठीक बा? ओला। का भाई ने, हम सब चल जाए आज, नया कस्टमर मिला बाटे। ई जान ला कि तू ज्यादा उधार किए ना है, तो बीचे बीचे में रहा, थोड़ा चढ़ाए बढ़ाए, दू भूत हम बताए, चार भूत तू बताए। ओका टेंशन जिन ले गुरु। बताऊबा तो तब तोहरो दिहाड़ी मिल जाए बढ़िया से। ओका टेंशन जिन ले, हाँ। चला भाई लूटा जाए बराबर। हाँ, चला, आजकल तो भूत सूत होत नाई। हाँ, वो तो हे, हे, ओझा भाई गया? हाँ भाई, ये कहाँ? अच्छे। चलो, बैठा, बैठा भैया, बैठा, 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 बैठा। बैठा, ये हैं भैया रोगी, बहुत परेशान कर दिए हैं। चेला के, ए, चेला बोले बोरा तो देबा। जा, जा। अच्छा, चलो, वो बोरा चाहे? अरे, आप कुर्सियाँ दे दो। अरे, तो चेला ना है, हम समझा कि बहुत तगड़ा झारत है। अच्छा, बगले वाला वही दे दे। ले भैया, ये तो बैठ गया। दिक्कत ना हो तुम्हें? बैठी तो इसे खड़ा हो, यही बैठ लेते हैं जो है। बैठ ले, तुम बताए, थोड़ा ध्यान दिया, बढ़िया से मंत्र चलाया, जाना? हाँ। बढ़िया मंत्र चलाया। भैया बतावा। हाँ भैया। सर सामान कुछ लिया नहीं हो बस? अब इन्हें तो फोन किया कर भाई, जब तोरा पता होता व्यवस्था का दिक्कत बा नहीं? कैसे बा शुरुआत, कैसे बा? अरे देखा तो खाना आए पूछे बदे। हम आए खाना बोलाए हैं, खाना लिया भी ना के। हाँ। तो पता लग मोहर बाहर निकलते हैं, पेट पिया तो गोड़ हाथ पिया ऐसे लगा। अच्छा, अच्छा। तो कुछ मंगवाए हैं सामानवा? सामान वामान कुछ लिया है? नाही भैया, ओझा जी भैया, हम सामान ना लिया है, फोन किए अगर बताया होता, लेके चला आए होइत हम। कौनो बात आए बा, सामान सुन ले पहले। हाँ। एक बकरी लागे। बकरी? मुर्गा। हाँ। तो अनोजा है, पहले देखभाल करते ना। अरे हम गलत है बताए देते, हम जौन चीज देखा, स्थायी देखा, ठीक है जी। अच्छा। ई बीमारी थोड़े घर से खत्म करे हमेशा के लिए। अरे पहले देखा, पहले होश लिया। अरे रुका भाई, पहले अगर सामान ना लिया, ओकरे बदले में पैसा दे देबे, तो हम मन्नत मान दे, प्रभु जी को चढ़ा दे, अपने गुरु के, अच्छा, भोलेनाथ बाबा के। अच्छा। तब सामान सुन ले, अगर आज सामान ना लिए तो कोनो बात ना है। अगरबत्ती घरे में होए तोहरे? हाँ, होए। अगरबत्ती माचिस होए ना? अरे, कुछ ना है। हाँ। कुछ ना है। तो फूल एक आध मिले? हाँ, फूल मिले। हाँ, फूल एक अगरबत्ती। गर्मी के महीना है, फूलवा देहे, कनैले फूल मिल सकत है। पैसा ले। हाँ, सही कहा। पैसा बा। देखा हमार हाथ, अब बिना पैसा के हम कुछ करित नाहीं। ए माई, ऐसे पैसे सब खब्बू है। खब्बू है, तो ऐसे खाली कल बड़े देखा है। ऐसी वही बकरी मरवा दे, ठीक का? अरे, हम ना करबे ना। अरे नहीं, तू खाली कह दे, हम पैसा दे, चल कर। ये थुका तो हो समझत ना है, भाग तू। का बताई, का बतियात है तू? बात ई बाटे भैया कि पैसा तो मिल जाए। मरीज देख, मरीज मर जाए तो तू समझत ना है। पैसा मिल जाए, आप भले मरीज देखा, ठीक हो, भले मरीज। अरे मंत्रा गुरु वही फुकवा ना, तब खसी मरवा ना आइबे। अच्छा, चला, मंत्र कोनो बात ना बाटे, मंत्र फूकत है। भैया विचार करी, या भवानी देवी काली, इतनी बेर से आई के माई। ग्रंथ है, ग्रंथ। ग्रंथ? और भूत, भूत है। अरे होत है, जब पढ़े थोड़ा तो गई हुई कब होने गाड़ी मेरे, जेके लड़के बच्चा ना होता तो इशारा करके गड़े रहत है, देखे ना उठ। ग्रंथ होई कौन सी? ये ग्रंथ का, ग्रंथ किताब है, किताब आई इनके दिमाग में। अरे भाई। ग्रंथ का है, इन्हें सुना दो दूसरा बोल। भूत होत है, भूत। परिहार, बरम, पूरा थान, का माई? पूरा थान भैया, बरम का पूरा थान बाटे, एमे चुड़ैल बाटे, चंडालिन बा, मालका बिट्टी बाटे, लेदरवा बिट्टी बा। हे माई दुर्गा, शीतला माई, काली माई, अम्बे जगत द्वारका देवी, इतने प्यार से माई आई के देखना माई, आकाश पाताल एक है माई, धरती आसमान कुल एक है गया। घरे के बाहर, घरे के अंदर पूरा हाल बताओ माई, आई के बताओ का दिक्कत बा? अच्छा भाई, हे भैया। पूरे गाँव में भूतवा बताओ हमें। अरे, कुल लेके आए हैं। हाँ, हाँ, एकदम सही। हे भैया, मंत्र, मंत्र कम चलत बा, दिक्कत होत बाटे, पहले पैसा रखा, पैसा रखा, मंत्र दिक्कत होत बा। थोड़ा कुछ रखा भाई, पहले जान खतरा देखत है। एक जो उन्हें ओंच के फेंका ही हुआ। बारम्बार तो रखे, और तुरंत पैसा अब रखत है, केवाड़ी बंद कर दे, अगर ठिका गया तो इन्हें से छोड़ दे फ्री में, और ना ठिकान तो ठीक ना बाटे। अरे पैसो लेके जावे करी है। यही पैसे देखब ना, पहले ठिकाए बंद करना। अरे हाँ। सेवा रखा ना। हाँ महाराज। पैसा भाई। पैसा वही रखा है, इस गोले में रखो पैसा। हाँ, हाँ, हाँ। अब बोले ये पैसा हमारा नहीं है। ऐसे कैसे बोल देबे हम पैसा मारना है? अरे भाई, गुरु जी चढ़ाए है ना, बेदी हमार बेदी में रख दिए ना, पिक्चर खत्म। ये भाई, ये ओझा बहुत चिल्लात बाटे यहाँ। चढ़ाए है, ठीक हो भी नहीं गई, अगर ठीक होई तो हमार ना आए। ठीक, तेरा समझदार बा, कौन बात है, तू अपन दे दिए, कर्म करा। अरे दुर्गा मायरिया माई काली मायरिया, एतना दिनवा पे माई कहवा तू आइलू। बेदिया से उठ के माई जा तू बहरावा, देख तू हो घरावा दुअरवा ए माई। इनके घरे में बाटई कवन फूल मातिया। हे भैया। हाँ। फूलमती बा में। फूलमती बा, परिहार बिट्टी बा। केहू तोहरे घरे में तारे गारा बोरी मरा रहा? हमें तो ना मालूम महाराज। अरे पुराने में देखा, अपने दादा दादी वाले में देखा। अरे यार, दादी दादा बैठा हम देखी ना। आजा महाराज। दादा जी ने तो आजा। आजा महाराज, हमारे बताओ। अच्छा, तो आजा मारा है, आजा। क्योंकि आजा कुछ ना कैसे, लेकिन जौन बताओ कैसे बे? तोरे घरे के पिछवारे पिपरे के पेड़ रहा? नाही। अरे पहले रहा हुआ, वह पेड़ के फांसी लगा, लटक मर गया। अरे कभो ना गया हमरे पिछवारे। अच्छा, कौन बात है? तू तो ना जान पाता, अपन दादा दादा पूछे जा। अरे दादा का ऊपर उनसे कैसे पूछा? अरे भाई, गाँव देख राम टूट गया, जैसे पूछा। ये गुरु जी, हाँ। मानत नहीं है। भाई, ये देखा, विश्वास बन गया है मेरे सब ऊपर। अरे, पहले ठीक है। विश्वास में कल ठीक है, खिलाई दे क्या? नहीं, नहीं, अब खिलावा जमा मन तमा कल भी ठीक है, चाहे। आराम हो जाए भाई, देखा, खर्चा लंबा लागे, 50,000 रुपये खर्चा लागे, हम इसलिए विंध्याचल बैठा दे, लेकिन पहले आराम देंगे। लागे पहले। पहले हम आराम देंगे। 50,000 लागे तो हो देवाई। ठीक, ठीक। लेकिन पहले ठिकाई है तबई। पार्टी बड़ी मोटा बा। लेकिन कहाँ से भरोसा कर रहा है? अरे हम ठीक करते, ठीक करते भैया। हाँ, ठीक कर, पैसे दे। ना देना, 10 तो वापस कर दे फिर। सही कहता गुरु। अरे, बड़का गुरु। ये तो एको उधार नहीं। माता जी, आप शांत रहें। अरे, इतनी बेर से आए के दुर्गा माई, काली माई, शीतला माई, जितना माई हो, सब लोग उपस्थित हो। मैया, आपके चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। माई, ध्यान लगाए के देखा माई, इतनी बेर से आए के देखा, ई कन्या, का नाम हो कन्या के? पूजा। अच्छा, पूजा। देखा माई, कन्या पूजा के ऊपर कौन भूत प्रेत बा, कहाँ छाया बाटे माता जी? पढ़े जात रही तब के पकड़े बा। लड्डू केउ दे रहा? अरे, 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 कतौ जौन हो, केहू के बर्थडे उर्थडे में बरहिन गरहिन लड्डू की खिया दे रहा, खाए रहे लड्डू, ना पूछा? अरे तो ऐसे ऐसे प्रश्न पूछबा तो हर जगह बर्थडे में लड्डू मिलबे करे, तेरही लड्डू मिलबे करे। मिलत है, लेकिन कौनो चंडालिन खिया दे है बेटे, ओकरे गदेला ना होत रहा 20 साल से। अच्छा, वो कुल छोड़ा महाराज। लवांग डाले रही। अच्छा, हाँ। अब के का किए बा, उसी कोनो मतलब हमसे ना बटे। मतलब खिलाई दे, नाम पकड़ दे। हमें केवल ठिकवाई दे, बस। अच्छा, ठीक बाटे, बोला मत। अब हम मंत्र सवाल चल भाई, जब हिले जुले लागे तू अपन देखो लगाया, भूतवा जब ना भागे तब मार भगाया उसको। ये ना सोचा, ये हमारा चेला बड़ा भूत उतारे मारे पीछे, लेकिन घबराया मत, भूतवा के मारे। हाँ, तो लेकिन जब होश में होई, कहे में लागत बा, ऐसे फालतू मारत हन तब अगर भाई। भूतवा झूठ बोले, भूतवा बहुत झूठा होता है। बहुत झूठा होता है। भाई, भाई, अबे ढेर गधा खेत ना खाए बाटे। अरे, कहे पहले आराम से करें। तो कहा तुम झूठे बोले, जब ई झूठे बोले, मरीज हमारे झूठे बोले, तो उन्हें पति मान पैसों गिन देवा। ना, ये पैसा नहीं। हे माई आकाश मोहिनी समंदर, माई देख इनके ऊपर का बाटे, ठीक है माई, बांध देते 24 घंटा के लिए, 24 घंटा माने कि 1 महीना। अरे पहले करबा ठीक करबा, तू इतने महीने लिए बांध दे। 101 रुपया रखना है। 1 महीना? भैया देख, 1 महीना रखा, उसे 150 रुपया रखने पड़े। दुनिया सुधरे कि दुनिया ठीक है काम करे लगा, तो उसमें हाथ मार के पैसे बताओ तो पहले ठीक हो पाए है। देखा भाई, उधर बेइज्जती करा दिया ना, लंबा, 1 महीना रह दे, इनका खाली 24 घंटा आराम कर दी बस। अरे मरुखा भवानी माई, कहवा तू बाटू, शीतला मायरिया माई, आवा दुआरिया, कन्या के ठीक करी दे तू ये माई। ना माई, खिलावा ना, ना माई, ना, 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 खिलावे ना रहते। बहुत कमजोर है, मत खिलाइए नहीं। अरे, नहीं माई, खेले के जरूरत नहीं, ना, ना, ना। जैसे कन्या के ऊपर अइलै परेतवा तू, पैसा ये माई एका कैदा तू ठीक हो। 5 मिनट के अंदर कन्या का आराम हो जाए, 5 मिनट के अंदर आराम हो जाए। खिलाई कि ना खिलाई? रह दी। लड्डुआ हमार सूरत वाली जेठनिया दिहे रही, हम वही खाए हैं। देखा, का कहे? कहे रहे ना, लड्डू खाए बा। भूतों की जेठान जेठान रहत हैं। बताओ कन्या, बताओ। ए, भूतों के पूजवा जेठनिया दिहे रही। पूजवा के, पूजवा के जेठान बात है। सही ना जानते थे। कब देखी? देख ले भाई, अपने काने सुन ला, फिर देख ले। हम ना कहा कि हम कुछ गलत बोलो, बताए। सुनो थाई, कि हमें आराम चाहे बस। 5 मिनट के अंदर। देवी आप जे हो, आप हाथ जोड़ते ही आप चली जाइए, कन्या छोड़ के चली जा। बोला जाबू न जाबू? हमें मुर्गा चाहे। अरे सब शुद्ध शाकाहारी हैं, ये सब शुद्ध शाकाहारी हैं। हम ना जाई, हमें चाहे। ए, कौन जात हऊ तू? जात के का करबो भैया? अरे कुल मत पूछो भाई, जात। अरे हम बहुत बहुत भूत प्रेत देखे, हम भूत प्रेत के हटाई देई थे। कुछ ना आई, इनका मुर्गा मांगो भैया, देवी बहुत गरीब आदमी है, इन्हें कुछ रहम कइ दे। बात है ना। दारू उरू मंगवाई दी का? दारू ना दे। दारू न ले। भैया बोला का कहा था, मुर्गा उर्गा मिले? हम कुछ नहीं कहते कि हमें आराम चाहे तब आगे कुल काम होए। ठीक बताई। हे भवानी कालका माई, इतने बेर से आए के चामुंडा देवी, इतने बेर से आए के शीतला माई, गोवर्धन दासपुरी माता जी। 5 मिनट के अंदर। देखा, अब मंत्र चलाए हैं, ध्यान देते हैं। जब हिरई लागे, तू जाए के पीठी पे तीन बार ठोक दिया। हाँ, भूत भाग जाए। भैया देखा, हम बंद सवा ठोक दे, जितना भूत के रहा, घर दुआर मंत्र संतर कुछ ठोक दे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो आराम अब हो जाए ना? अरे, जैसे वहाँ घर फूक दे जल जात ना, तैसे मंत्रवा फूके है, उ जल जाए, भूतवा जल के नाचे लागे। अच्छा, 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 अच्छा। 5 मिनट के अंदर तब तक हम जो ना हो, हाथ पैर धो लेते हैं और नहीं, तो हम तो ठोक देते हम यार। नहीं भाई, सुन पहले, कुछ और ऐंठ ले, कुछ और ऐंठ ले। घबरा मत, हम तुम्हारी स्टैंड करेंगे। 5 मिनट बाद अब आवा है, हैं? तो कौन जान चप्पल पहन के भाई की है ना? ना, जात रहन तो चप्पल पहरे ना। अब कहें 5 मिनट आराम हो जाए, आराम बैठ ले भाई। अब 50,000 रुपये भी नहीं पड़े अब भाई, अगर ठीक आ गए तो। ना भाई, तू तो कहे अगर आराम हो जाए, 50,000 रुपये गिन दे भाई। तो रहा देखी, होई। जवन पैसा ये उठाए, वो पैसा दे। अबे, अबे, सही।